अरे मोटका दीदी, अपना सब कुछ निरावे गोड़े चली आ गई। अब घरे पे बूढ़ा गुठला बची हैं, देखा का करती, का ना करती। अरे दखिनहा, आज अपना सब कुछ निरावे गोड़े चली आए हैं। आज तो जौन मन कहे अपन करबे करिहैं, के रोके टोके वाला बाटे। एक बात कही मोटका दीदी? हाँ ललका, बतावा। अरे मोटका दीदी, ई गुठली के चाल चलन हमका सही नाहीं लागत बाटे। अउ कैसे ललका, हम तो कुछ नाहीं देखे अबे ताई। अरे मोटका दीदी, तुहू बाटू बहुत भोली, आ तोका ना समझ में आवत कि ई जात है पोट्टी ओट्टी तो सुसु उसु तो लौटत केतना देरी में। अरे मोटका दीदी, ललका जौन कहत हियाँ सही कहत हियाँ। हमहू तोसे कुछ कहवइया रहे उन्हन बिचवा, लेकिन हम कुछ कहे नाय। आ जानो मोटका दीदी, हम कऊ दिन से देखत ही, कौनो कामे के जइहें, तो ओही में रोई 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 करत रहिहें। पता नहीं कौन मन में चलत रहत है उनके। अरे दखिनहा, आ तोका सब जनी के एतनो पता है, हमका तो इहो नाहीं पता बाटे। आ तोका सबका बतावे के ना चाहिए हमसे। अरे दखिनहा, काहे खेत निरावे आई तो काहे तो सब जनी हमसे बताओ तू। अरे मोटका दीदी, हम जब से खेत निरावे आई सवेरे से, हमरे डर लागत ही बाटे। अउ काहे ललका तोहरे डर लागत बाटे? अरे मोटका दीदी, ई खाली डरा रही, कतौ गुठली भाग हो गई न जाए। हाँ मोटका दीदी, हमरो बहुत जियरा डरात बाटे जब से आई खेतवा में। अरे दखिनहा, भगवान से मनाओ कि हम घरे काम करके जाए तो अच्छी खुशखबरी मिले। आ इनका सीधे वहम अपने मन से निकाल दिया, कजन जोन देखा ना सही होए तो। अरे मोटका दीदी, सवेरे से अपना सबको निरावे आए, घाम निकल गया कितना, अब भूख लागत ही बाटे। हाँ ललका, कहत तो सही है, ढेर दिन चली आया है, अब पियास तो लगबे करे। अरे बहनी, ऐसन करा, चला चली घरे, जौन बचा है बिहान निरावा जाए। गुठली हमार नाक कटाई के भाग गई। अरे बिटिया, ई का कई डाऊ तू? हम तो केहू के मुँह देखावे लायक नहीं रह गए। अरे मोरी माई, अब हमका गाँव के घर परिवार का कही? इहे माई कही, एक बिटिया अपन नहीं संभाल पाई। अरे अम्मा, काहे रोवत हिया? आ कहाँ बाटी गुठला? खानो पानी नहीं बना बाटे, अबे कि खाना पानी बना, हम सोचत रहे, निराय उराय के आवे, भूख लागी बाटे। अब हम का बताई दुल्हनिया से कि कहाँ गई गुठली? अब वही जो कहबे, तो कहे हम अपन बेटी वो नहीं संभाल पाऊ, घर पर रहू। लेकिन बतावे के पड़बे करे, का दिन छिपाऊ बे, नहीं के हेरे कहाँ गई, कहाँ नहीं गई, बताऊ तब दुल्हनिया हरे हरी है। अरे मोटका दीदी, इतना देर से आई बाटू, चल के खाए पी के आराम करबू कि यहाँ खड़ी रहबू? अरे दखिनहा, काव खावे पीवे, जब कुछ बने ना है तो काव खाए पियब? आए तो कुछ लोग पता ही नहीं बाटे, बूढ़ा बैठ के रोवत रही, हम खड़ी हो गई, ये पूछे लगी, इतनी टाइम हो गई, बताओ खाना पीना नहीं बना। अरे मोटका दीदी, बूढ़ा से पूछबू काहे बरे रोवत हियाँ? हाँ दखिनहा, रुक जा, पूछा तही। का हो दखिनहा, का भवा जहाँ सजनी खड़ी है? अरे ललका, छुपी रहा, देखा बूढ़ा माई रोवत हियाँ, मोटका दीदी पूछत हियाँ, बतौबे करिहैं का भा का नाही। अरे ठीक है दखिनहा। अरे अम्मा, बताओ करबू काहे बरे रोवत हियाँ, तो बताओ, हम कैसे जान जाबे? अरे मोरी दुलहिन, हम का बताई, गुठली हमार नकिया कटाई के भागी गए। अरे मोरी मैया, अरे मोरी दादा, अब केका बूढ़ा मुँह देखावे लाए रही है, मोरी मैया रे मैया। अरे मोटका जिज्जी, अबे अपना सब कोई खेतवा में चर्चा ही करत रहे, हियाँ सही सही भागी गई गुठली। अरे हम तो कहत रहे ना, ये गुठली के चाल चलन कुछ सही नाहीं लागत बाटे, लेकिन तोका सबका कुछ पता ही नाहीं रहता है, घर में रहू तब। अब नाक कटाई के भाग गए हैं, अब हेरा ही गली हो गली। अरे दखिनहा, तो तोका पता ही आने, तो पहले नहीं बताया था वो हमका। अगर आज वो मिल गई है ना, आज उनका भतार काटो का रंडा को ना, आज उनका हम कूट कूट के एकदम गुड़ी बनाई दिए भतार काटो का। अरे मोटका दीदी, हम तो कहा था ये लगते चला उनका हेर के ले आवा जाए, और खा पिया जाए हुए बाद में। उनके भतार काटो रंडो के तिनको लाज नाहीं लाग कि तीन तीन भौजाई हैं, महतारी हैं, केकरे आगे मुँह देखावे लाए रह जइहें, इस तरह करबे तो। हम तो कहत हई मोटका दीदी, एनही बूढ़ा के सब कमी आटे, एनही खूब खपड़ी चढ़ाए रही हैं। टहल भूत करे कह दिए तो लड़ाई लागत ही रही, कह जाए नहीं जाए हेर के ले आवा जहाँ गए हों। अरे दखिनहा, अरे ललका, खड़ी जी रहा, चला उनका रंडियों का हेर के ना, आज उनका उ मार मारे हुई, उ मार मारे हुई कि आज ओ मनई हो जाए घर छोड़े कबो नाम न लेइहें। बुढ़ंचा, अब कौन सुसुक का बाहर बैठी है? सारी कमी तोहरे आटे, नहीं आज इस तरह उनका करे हिम्मत ना पड़ता है। जेठाई सासू अम्मा गुण सहूर सिखावा, गुण सहूर ना है, ये गुण सहूर सिखावत यहाँ कि नाक कटाई के भागी जाए। सारी कमी ई बुढ़िए के रही, ये खपड़ी चढ़ाए रही, चढ़ाए ना हो तो आज दिन देखा ना पड़ता है। अच्छा सुक्का बाहर बैठी जाबू, कि उनका उठला पुठला चल के साथे साथे हेरबू। इतना जोर थकाई लग गया हेरत हेरत, मिली ना रंडी। अरे गोड़ हाथ पिराए लाग हेरत हेरत, आज ये कहाँ गई है भतार काटी? अरे मेरी माई हो, चला ना यार, इतना जोर थकाई लाग गया बिना खाए पिए। ई भतार काटी के चक्कर में न जाने कौन कौन दिन देखे पड़त है रंडी के। अरे मोटका जिज्जी, आज जो मिल जइहें ना, आज ओनहु गुठलो रंडो का, ओनहु हैजा गाड़ू को माटी दिया उनका, आज गोड़ हाथ तोड़ के बैठाइन देबै। अरे दखिनहा, कहा तो सही बाटू, पता नहीं कहाँ भतार काटी चली गई है, मिलत ना आता, सवेरे से जाता है। अरे मोटका दीदी, कब सूरत बम्बई बनाई भाग गई? अरे ललका, चाहे सूरत बम्बई भाग जाए, चाहे कलकत्ता भाग जाए, अब आज जब उनका पाई जावे ना, आज उनका ऊ मार मार, ऊ मार मार ना, कचूमर उनका निकल जाई। अब उनका हिम्मत ना पड़े घर से बाहर लावे घर क्या। आज तो मिल मिल जाती रंडौना, तो आज रुपा हम ना मनाई कर देत। पता है, इतना हेर गए, हाँ, फैल जाते हम। अरे मोटका जिज्जी, हम तो कहते बैठ के सोहता लीन जाए, बहुत जोर थकाई लाग गए है। आवाज मारत कहीं अगर बूढ़ा कुछ बोली ना, तो आज इन्हें झुंडवा उखाड़ के मारा, आज इन्हें सही हो जाएंगे। अरे मोटका जिज्जी, हम तो कहते ही रंडो गए हैं, एका ठिकाना का तो तने के मूड सही हो जाता है। सिंगारदनी छोटी है दैया दैया, मेरे खेत में भिंडी भिंडी। ननदी मोरी रंडी है दैया दैया, सिंगारदनी छोटी है दैया दैया। अरे मोटका जिज्जी, एके रंडी पता ना लागत बाटे, का करा जाए अपना सबके हूँ। अरे देखना, अब तो हेरे निकली नहीं, अगर वो मिल गई है ना, तो आज उनका हम हाथ गोड़ तोड़ के बैठा देबै। अरे मोटका जिज्जी, अरे मारू हमार अखिया फूट गई दादा रे दादा। अरे मेरी माई हो, इतना भारी खोपड़ी लेके हमारे मोरू अखिया फूट गई। अरे देखना, पिछला तो है गलती से लाग गा तोरे अखिया में। अरे, अरे मोटका जिज्जी, हे वो रंडी ऊपर चढ़ के बैठी बाटे। अरे मोरी माई, उतर भतार काटी, उतर रंडी नहीं के, तो कहाँ कुल हेर जाए तो हियाँ बैठी बाटू, उतर ही लगते जल्दी उतर। अरे उतर दिया कि नहीं तू रंडा नहीं के, भतार काटा। हम तो कहते हैं मोटका जिज्जी अगर ना उतरत होए ना, तो इनका झुटवा पकड़ के खींच लिया। अब उतर, उतर भतार काटी नहीं के, आ हर जाई नहीं के, तो का सुनात नहीं बाटे, छिनार नहीं के, इतना छिनार या हम नहीं जानता है तो का। अरे मोटका जिज्जी, अगर ना सुधे उतरत होए ना, तो इनके झुटवा पकड़ घेराई जाए, घेराई, घेराई इनका मार जाए कोई। बोल, बोल, भतार काटी, बोल, रंडी नहीं के। हर जट्टो, भगू आज के बाद हमें घरे से। अरे भौजी, छोड़ दे, छोड़ दे, माँ भरवा। छोड़ दी तो का रंडा, और भगबू, भागा, सोचू पकड़ में ना पाऊबे। का खड़ी है देखने में? मार तू, मार, मार इधर रंडी का लाते लाते। ले रंडा, तो का हम लाते लाते कटाई दऊ, ले, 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 ले। अरे ये मोटकी, छोड़ दे हमारे बिटिया का। अब बूढ़ा चुप्पी रहो ना, नहीं तोहे झुड़वा उखाड़ के मारे जा रहा ना, तो तू सही हो जाबू। अरे गुठला, हम नाई जानत रहे तोरे भौजी हरे इतना दबंग बाटी भैया मोरे। अरे भागा भैया। भैया बाबू माटी दिया हूँ तोहार दोना निकारे। अबे खा भाई मोबाइल रखा माटी दिया हूँ तू। अरे मोटका जिज्जी, अब हियाँ जिन मारा, ले चला घरे। होई बंद कई के इनका मारे होई। अब हियाँ रास्ता भी रास्ता मारा लाए नाई बाटे। नहीं चार ठी मनई आवत जात देखिए गाँव देश के, तो का सोचिए?